पैसवा केतना लागत है गोर करैया? 10,000। 10,000 रुपया? हाँ। अरे भैया, 10,000 रुपया हमरे पास ना ना, हमरे पास तो 100 रुपया बाटे। ए, दुकान खोले संझा बाबा, अब कोनो आए ना, एको बोनी ओनी ना होत गया है। सेजल ब्यूटी पार्लर वाली, हमारे यहाँ कलूटो को गोरा किया जाता है। का बिट्टी? हउ का? कैसे करा तू? ई समझ में तोका ना देखाता है? अच्छा, कै रुपये लेत हू? 10,000। 10,000? अउ का? कै दिन बाद असरिया परत है? हाँ? का? असरिया कै दिन बाद परत है? तुरंत गोर कर देबू? अउ का? चला करा। बैठा। कहाँ बैठी? उठबू तब तो बैठा। तू हियाँ बैठ बा, तू हमका गोर करबा का? हियाँ आवा। एक बार कहबू हियाँ बैठा, एक बार कहबू हुआँ बैठा। का बिट्टी, पहले क्रीमिया लगाबू? अउ का? लगावा। तोसे कहा बस ले बाकी ऐसे देखे का? नाहीं करा, बढ़िया से करू, लेकिन गोर होइ जाए चाही। कपड़वा में ना लगाए दू। ना करवा का तो का? नहीं करवा का, चला। गोर होइ गया कि नहीं बहिनी? रुका रहा। अँखिया में न डाल दू। अँखिया मुने है तो अँखिया में कैसे चला जाए? लिपस्टिक ये लगाओगे? मेहरारू आई का? अच्छा, ला अपन थोड़ा और देख ला। अबे तो गोरत ना भाई हम तो। अरे जाई, जितना क्रीम पाउडर लगा ले, कभी बकुला ना बन पाए। अच्छा? हाँ। तब इनका है 10,000 रुपया लेत गया। तो भाई इतना गोर ना करे ये। कहाँ गोर करे है? पूरा करिया दिखात है अबे हम। करिया आई है तो पहले से का करी तो का करिया? तो कहिया का पोस्टरवा है कितने लगाए है? हाँ? ओकर जवाब ना भाई, पहले पढ़ा ना का लिखे का है। पहले के पढ़ा का लिखा है? पढ़ तो ले रहे। तुम तो कहू, कलूटो को गोरा किया जाता है। कहाँ गोर करू, बस करिए बाटे हम। ज्यादा जिन बना, पैसवा ना निकला हियाँ से। कै रुपये बाबा? 10,000। स्कैनर वाला पैसा ना बा हमारे पास। ये बा। देख लो, होई गई। कहो विजय भाई। हाँ। ई नई दुकान खुली है का यार? हाँ, आपकी खुली है। अरे यार, ब्यूटी पार्लर वाली, हमारे यहाँ कलूटो गोरा किया जाता है यार। तू गोरा हो बे? अरे गोरा ही और गोर हो जाबे यार। हमको गोर करवा द्या। तू जिन हुआ। अरे? पहले हमका हो द्या। ठीक है, पहले तू हो गया। ए बिट्टी, ई बतावा, ई ब्यूटी पार्लर तोहरे आटे? हाँ। तोहरे आ ब्यूटी पार्लरवा? हाँ, सुनाई ना बा का? ई शैम्पू वैम्पू के सामने टांगे बाटू? बलवा में लगा हुआ का है? पैसवा केतना लागत है गोर करैया? 10,000। 10,000 रुपया? हाँ। अरे भैया, 10,000 रुपया हमरे पास ना ना, हमरे पास तो 100 रुपया बाटे। भैया, हम तोका गोर ना कर पाउबे। तो का भा? तो से हम का कहे, 10,000, तू यहाँ हमका 100 रुपया के मजाक बनावता है? 100 रुपया हमरे पास है, ये बाटे, गोर करत हो, करा, नहीं तो हम ई तो चल जाए। नकली लगाए ही। अरे नकली ना लगाए बाटू, थोड़े गोर कइ दू ना। ठीक है, जा बैठा। ई बैठे का है? हाँ। ई बतावा, जैसे हमका करिया करे हो तो कै रुपया लेबू? 20,000। 20,000? हाँ। गोर कराए बिना 10,000, करिया कराए बिना 20,000 लागे। तू करिया है तो हम कैसे गोर करब? चलो ठीक है, हमका गोरे कइ द्या। एकदम गोर कइ दू हमका। ई बतावा। हाँ। हम तोका आज पहली बार देखे ही। अउ का दुकनिया, हम तो खुदे पहली बार देखत ही। कब खोलू दुकनिया? का नाम हो का बाई से? हमार नाम ना पूछा, हमका जल्दी गोर करा, हमका कतौ जाए का रिश्तेदारी। एकदम गोर करू। ई फेयर लवली लगावे का, हम घरे लगा लेबै। जल्दी जल्दी गोर करा। अखिया तनी के हल्का कर लिया। गटइयो लगा दे। हमका गोर करे के बा, जैसे करा। जल्दी जल्दी करा। बालवा काटा तू। काटे का हवे हमका? कटौबा बालवा तू? ना है। अब एक जने आने बालवा कटाई गए नहीं। ये सब कहाँ सीखे हो? हमार मम्मी पापा सिखाएन। तो का तोहार मम्मी पापा ना सिखाएन का? सिखाए तुम तो तोरे लगे आई। जल्दी जल्दी करा। ई लाल पियर पता ना कानी का का करत यहाँ। लिपस्टिक क्यों लगाओगे? का हो लिपस्टिक लगाए के? अच्छा, तू मनसेधू है ना? हाँ, जल्दी जल्दी करा। हो गया? हाँ। देखी। तब अच्छा ना बा का? अरे, एकदम हम तो गोर हुई गए। बरवा झाड़ दे। हाँ। बरवा तो अबे सही है, का बरवा कटाई? अच्छा लागत है कि नाहीं? तो बस सो दे, कितना भी नहीं। सही बात है। पैसवा? पैसवा, पैसवा देत है, जैसे हम भाग जात ही। ला 100 रुपया। तू बरवा कटउबे? नहीं। कितना भी ना। कटा लेना यार। ये मेकअप करनी का? तो मेकअप ना करी, मेकअप को करउबे? लोग आ जाते हैं कलौटा राम, माँ पूरा मेकअप खराब हो जाता है। बिट्टी, हमका करिया कइ देबू बरवा माँ। ई जो मॉडल लिखा पर पढ़ ना पाया तो। का लिखा हुआ है एमे? सेजल ब्यूटी पार्लर वाली, यहाँ पर कलूटों को गोरा किया जाता है। हमका करिया कइ दे बरवा माँ। तू खुद करिया का तो का करी? अरे हमार बरवा उज्जर रहा, करिया कइ दिया। जना तो ना था बरवा उज्जर। लेकिन हमका करिया कइ दिया। करिया कइ दे? हाँ। तो का करिया करे? बरवा हमार। बैठा। एकदम करिया कइ दू। करिया करे का है इनका। डाई लगाऊ, डाई। डाई लगाऊ। हाँ। अब लगाई, शैम्पू लगा दी बच के। ई का बा? होइए। होइए? जाई फिर ना? हाँ, जा। पैसो के दे, का नाना? पैसा ना आई हम। तो इन्हें का ना कबो कराया यहाँ? हम तो कहे फ्री में हो जात है। बतावा, मोबाइल ले हा कि ना? नाही। बेटी के मुँह कैसे करनी हम? पैसो ना बा इनके पास। अच्छा, बाद में ले लू ना, फिर आवत रात दे दे। हाँ, ठीक है, जा। पता ना कहाँ से बकलो मनई है, तो पैसा ना कौड़ी।